तो? अरे घर में कुछ नाहीं बा। चुप, चुप। डाल दे भाई बे। काउ काउ रहा है? अरे सोने क कंगन रहा, काने में झुमका रहा, और बारे में खोसनी रही, कमर करधन रहा। कहो भैया। का हो मोटू? बहुत महामारी फैल गे बाटे, काम धाम चलते ही नाहीं बाटे। का भा तो का कही जाए? का कही जाए? सुरती खाबा? अरे रिच के लावा, रिच के खाब बस। चला तब। का कुछ करा राजू, काम वाम कुछ चलता ही नाहीं बे। अब बात तो सही कहत है। हाँ। कुछ जुगाड़ दूसर करे के पड़े भाई। हाँ, जुगाड़ करा। खाए बिना सब मारा जाते हैं। और का? और तगड़ा व्यवस्था करे के पड़े। महंगाऊ बहुत होइ गए बाटे। महंगाई साला बहुत बढ़ी है। एक दिमाग हमरे आइडिया आए। कवन हो? जरा मोटू। हाँ। दिमाग में एक आइडिया I गया। अब वैसे करा, तगड़ा माल माल बन जाए। आइडिया तो बतावा। आवा। अच्छा, सही बा। ले? बस ठीक है, चला, ला सुरती ले। हमरे मन जोग मिलल बाड़ू हे हो मोरे रानी, हमरे मन जोग मिलल बाड़ू हे हो मोरे रानी। का जी? का करत हैं हियाँ बैठ के? का करी, बतावा। का बताई, आज गवन लइके आया है, तब का बताई हम। अरे कुछ बतावा, अपने घरे के हाल चाल बतावा। अरे अपने घरे का हाल चाल बताई, घरे के हाल चाल सब ठीक बा। अच्छा। हाँ। कुछ खाए के मन कहत बा? नाही, कुछ खाओ नाही। अच्छा, अगर कुछ मन कहत होइ जाई बाजार से लेत आई कुछ। ए भाई, ये है। का हो? हवा नहीं, दुल्हन आए, चली हुई लूट ले क्या? हाँ यार, कुछ ना मिले तो चला वही शुरुआत कर दिए जाए। और का? चला लूट ले सारे, बहुत देखत है गहना गिट्टी ला देबू। हाँ, हाँ, हाँ। ऐसे कल्ले कल्ले चला, आराम आराम से। चला। आओ। ये भैया, ये ओकर आदमी हुआ बा। भैया, ओकर आदमी हुआ बा। हाँ यार, देखत त हमहू वही। हाँ। अरे राजू बंदूकिया ये जहाँ ताने एक दाईने चापा बोल देंगे, उतने भाग लेंगे। चला, चला। चला सारे के। भैया। का हो? आपन संग नकली बंदूक आई, उ डराए कि नहीं आए? अरे राजू, नकली बंदूक का, हमें तो ओकर देख सारे डराई जाई वो सब। और? समझता है, जहाँ दागे का वो जानता है नकली है। हाँ, हाँ। हम तो जानता ही नहीं। आवा, आवा। जाना, हमरे भूख ना लाग बाटे, तोहका देख के वैसे न हमार पेट भर जात है। तब तो ठीक बाटे, खाना बचे तो कम से कम। हाँ हो, तहार खाना बहुत लेकिन बचे। अगर ना खाबू, बीमार पड़ जाबू तब का होए? हाँ, जवन कहा था। हाँ, जवन भूख लागे ने बतावा करा तुरंत ही। अरे, अरे, तू सब के हया? अरे, हमका ना जनतू? नहीं। हम सब डाकू ही डाकू। का करे हमरे खिया आई हा? तोरे खिया ना आई, आई तोका देख का आई है। का कराई? जौन इतना नहीं कहू। अरे भैया, ऐसे जिन करा हो। पहले एक काम करा, कुल जौन गहना बा फटाफट निकाला, निकाला, निकाला। तब हमें मरबो ना ना? ना, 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 तब ना मारब। जल्दी दे गहना फटाफट। रोक, रोक, रोक। हिम धरा, हिम धरा फटाफट। ला। कुल निकारा, जौन महंगा, महंगा वाला कुल निकार दे। ई सरवा देखा, पूरा गहनवा निकारवावत बाटे। बाप रे बाप रे, सोने के हीरे के चूड़ी पहिने, बड़वारे घरे कहा ई? ला, ला, कुल लइ जा तू। ला। अब हमें मारा। भरा, जा, भरा, भरा, जा, जा। लइ चल, लइ चल, बटोर, बटोर, बटोर कुल। हे, सुन, एक ताने रहो, हम घरे में से कुछ लुटाए के लावत ही। देखी तो। अरे, घर में कुछ नाहीं बा। चुप, चुप। डाल दे भाई बे। कहाँ से आई है भैया तू? चुप मार के बैठी रहो ना तो भाई दाग दे भाई भक से। अरे देखा, सिसवा कंघी ना छोड़ दे। अरे सिसवा कंघी उठा ले जाता है। अरे राम हो। सड़िए उड़िए पूरा उठाए ले जात। अरे, ये का हमार मेहररुआ पहिरे? ए, ए, चल, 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 कुल लूट ले, काम होई गे बा। चला। अब गाँव में केहू से बताए जिन, नहीं दाग दे भाई। ठीक बा भैया, ना बताउब। हाँ, ठीक है, चल, चल, भाग चल। अरे राम, कुल लूट लइ गया, हम त बर्बाद होइ गए। ई त कुल लूट लइ गया। ई भगवती गाड़ू का नहीं कहाँ चला गए हमने छोड़ के। गएन का सारे? गएन, गएन, चली देखी तो। का हो? कब रानी? कहाँ चला गए रहा तू? कहाँ चला गए रहे? ओन्ने देखत हूँ, इतने, इतने बंदूक लइ आए रहे, हम डराई गए, हम भाग गए हैं पिछोरवा। डर के मारे अपना भाग गया, हमें चाहो मारिन डरते न ननिया, कुल लूट लइ गए सामान उमान। हाँ, वही देखत रहे, लेकिन हम का करी, बहुत डरात रहे, ने इतने, इतने लहरन जौन बंदूकिया, वही डरात रहे हम। हमें मार डरते तब का करता? अरे, अब का करी हम, लेकिन डराए के भाग गए, हम कहे, जियरा हमार बचा रहा है। कुल हमार गहना गुरिया लूट लइ गए। जायद, जायद लइ गए ना, कौनो बात नहीं, कम से कम तहार जियरा बचा बा ना, तो उ फिर सही जाए। अब हम रहब ना, तू ऐसे हमारे साथे रहबा, तब के रही तोरे अरे नहीं, अब देखा, हम छोड़ के ना जाओ तोका ना। हम डरात रहे, इतने बड़ा बंदूक ले हमारे दाग देते ना, हो जात खत्म कहानी। भगवती गाड़ू झूठ बोला था, तू ऐसे करबा, और बिहान फिर आ जाइए, फिर हमें छोड़ के चला जाबा, और हम मार डरिया हम। जाना हो, अब तो हमार कुल सामान लूट लइ गयल, अब चला थाना में FIR लिखावा, नहीं तो आज जवन है लूटन हमार घर, बिहान दूसरे के घर लूटिया, बिहान पर फिर केहू लूटिया, तब ऐसे ऐसे अरे, बहुत हो जाए। ना, थाना में लिखावे जाबू ने, उन्हें पता पा जाई, तब यहीं पूरा घर उठाए ले जाई। कुछ न पता पाई, पुलिस उनका पकड़ ले, तू चला बस। हम तो पुलिस वालन का डराई थे, उन्हें बंदूक के तो रात में डर लागत थी। कौनो तू चोरी थोड़ी न करे हा, चोरी तो नहन करे है ना, चला तू लिखावा, चला। अच्छा, हमका दिक्कत ना होए ना? नाही, कवन दिक्कत होए? अच्छा, साथे चला ना। हाँ, चला। आओ, चला। हाँ साहब, हाँ, हाँ, पहुँचत है, हाँ, पहुँचत है तुरंत। असल में ना, गड़िए ना लइ आइन, पानी लाग रही, आवत है पैदल ही यही। साहेब, सोवत हा बोलाई के। अरे, तै ई कैसे चला आए? अरे साहेब, आवत रहे ना, ड्रेसो व्रेसो पहने रहे, वही सरक के गिर पड़े मोड़नवा पे अपने। अरे यार, हम तो कहीं बराते जाता, मार एकदम दुल्हा उल्हा वाला पहन चला आया। नाही, गिर पड़े, पूरा गंदा हो गया, धोए के आए ही। जानता हो साहेब, कांड तो बहुत होत बा, कांड। का करबा, कांड होए तबे तो हमारे तोहार फायदा होए। दरोगा साहब, नमस्कार। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे, नीचे बैठ, तू काहे ना? नहीं, तू बैठा नीचे, हम ना बैठे। अरे, साहेब लगे अरे, साहेब अंत का खा जाएंगे हमने का? अच्छा, बतिया तू, बतिया। कौन मैटर है, का खसर फसर मचाए हो? कुछ मैटर यह है जवन है कि हमार गहना गुरिया दू ठे चोर आ रहे हैं, लूट लइ गए। ओ, ई मैटर। FIR लिख ले, हम FIR लिखावे आई है। ये सब साहेब, हमरे मेहरारू के ना जानता है, गहना गुड़ी कुल लइ गए, ओकरे बाद साड़ी ओड़ी कुल उठाए ले गए। तू कहाँ रहा? अरे हम तो रहे, भाग गए डर के नाते। हमें छोड़ के अपने भाग गए, लुका ओन्ने जानता है, इतने, इतने बंदूक लइ आए रहे ना, धइक तान देन। और हम भगे भर से। भले किए ना, जियरा तोहार बच्चा मेहरारू कई उठ में। जाए दे। लेकिन जानता है, कुल चोरी होई कि बहुत लाखों के हमारे साथ नुकसान होई। काउ काउ रहा है? अरे, सोने कंगन रहा, काने में झुमका रहा, और बारे में खोसनी रही, कमर करधन रहा। चोरवा गलती नाहीं, और गलती गटई में कहार रहा सोने के। ओहो, चोरवा गलती नाहीं, गलती तोहरा बा, इतनी जवन नीचे हो। ये साला जानता, हमार चड्ढियो चोराए लेगी, चड्ढियो। चड्ढियो ना आए तो आज छोड़े। तब जल्दी करा, FIR लिखा, हेर के लावा, ओका पकड़बा ना, त आज हमार घर लूटे बा, बिहान तहरो घर लूट ले, तब ई का हो? बतावा, FIR से लिखिन ले, कुछ पैसे वैसे लाए हो? पहले काम करा, फिर पैसा लेबा कि पहले पैसे चाही? चला ठीक, बाद में दे दी। ई बतावा, फोटो वोटो बा कि बस वैसे अनर झकुआ ही हेरब, के का हेरब हम? अरे साहब, हमने मुंह बांध के आया, उनका चेहरो दिखाना है। अच्छा, मुंह बांध कैसे फोटुआ हाँ, करिए, करिए रहन, करिए, मतलब, करिए। तोहका सब केहू बासक? नाही, शक नाही। अरे, गांव देश में आरी पड़ोस, आजकल जानता, बहरवासु कम गांव ज्यादा चोरी करत हैं। हाँ, दुई मिले बाटेन। शक बा? हाँ, शक बाटे। नाही साहब, ये झूठे, अब ये नहीं आयन का, इनका पता बाटे, कौ ना नहीं से, ना, ना। हमारे गांव से सही है। तू चुप रहा, बोलाई दे, बोलाई दे, बताओ, बताओ, बताओ। हमें शक बाटे, जौने दिन हमार गवन आए ना, दुई मिला आए, झाँक के गएन, हम देखे है, और ओकरे बिहान बान जौन है, कुल लूट लइ गएन। मोहारा नाय बंद कइ पाऊ है, जे बोला रहा दिया दोनों जने। अरे, बहरवा बैठी रहे, बतियात रहे नहीं। अच्छा। ए साहब, ए झूठी बताओ तनी। अच्छा, तू चुप रहा। ई साहब बहुत डरात हैं तब। चुप रहो यार, तुमको नहीं पता है तब क्यों बोल रहे हो बार बार? ये बहुत डरात हैं तब झूठ बोलत हैं। चला, चला, तू बोला, तू बोला। तब का बताई, तब उन्हन पकड़बा ना। मतलब तोरे घरे से आरी बगले कुछ दूर पे, कितनी दूर पे होइहैं? जवन होइहैं 2-4 किलोमीटर दूर पे, अब इतना हम ना जानी, लेकिन इतना जानी थी दो मिला आए रहे हैं। अच्छा, ठीक। ए साहब, ज्यादा बतिया जिन, लिखे चल ठीक, तोहार एफआईआर लिख उठी बे, हमका पता बा, ये सब चोरी के ज्यादा करत बा। कहाँ से दो तीन मैटर आ चुका बा, और कईयो दाई आए उठे बा, ऊपर से आदेश बा, ओकर जल्दी दुई मिले हैं, जल्दी से जल्दी पकड़े के बा। ए साहब, लेकिन हमार सके नाम जिन बताया। अरे नाम ना बताओ, एमे कईयो जने लिखा गया है। हाँ ना, नाम बता दो, हमार घर उठा लीजिए। ऑफिस में जौन अलमारी में बाटे रजिस्टर, ओका निकाल ला, वही में सबका नाम लिखे बा, तुरंत पकड़ा जाए। एक काम करा, अब तू सब, हाँ, जा, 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 तू सब जा। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। चला। साहब, नमस्ते। नमस्ते। डरात रहत है, तू बोलाऊ ना देता। तो राजू कर मेहररुए बालू ठीक बा, एकदम मस्त बा। और रही बात बोलाऊ में तेज बा। मनसेधुआ देखा था, डरपोकना के डर के मारे कुर्सी में ना बैठे, नीचे बैठे। लेकिन चला, इज्जत तो करे। एक काम करा, डायरी निकाला फटाक से, चला, हम जानते हैं कि करे, वो शक बा हम, वो जौने पे लिखाए हैं सबने, वही वाले के पकड़ाई बा। चला, जल्दी करा, जल्दी। जानता हो साहेब, कब तक पैदल हेलबा, गाड़ी एक ले आ, ओमे तेल ही नहीं आई बाटे। तेल तो सरवा चुकाई रहत, बहुत एवरेज, अपाची दे, लई लीन है, वो सारे के जानता है, लूटे रहे, वो लई लीन रहे हैं। और का? ए आ, मोबाइल ले, ये गूगल सर्च करते, जे जे लिखा बा एफआईआर, वो बताई दे खुदई। सर्च करा, सर्च करा, जल्दी करा। थाना पर समहू अपाची का लई लीन जी, कबहट लई लीन है। उ साला में चुकाई रहत तेल है। हाँ, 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 देव, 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 देव। बताए, बताए बा। अरे, वो देखा, रुको, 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 हम देखत हई। हाँ, हाँ, नारा, एक नाला बा, ओकरे किनारे एक मड़ई। हाँ, हाँ। ओहो, ज्यादा कई मड़ई में गांजा, अफीम, चरस वही बिचा, रुको, रुको। ओहो, मोटू एंड पतलू, दोनों मिले के नाम डाकुओ के। अरे। उन्हें सारे डाकू न होए, बना डाकू हैं। चला, चला, चला। लोकेशनवा यही बतावत बा, यार, नाला बना बा। हाँ। क्या बा? ऐसे नाला पकड़ के आवते ही यही। हाँ, हाँ। और आगे देखा नाला है, वो जंगल आगे बा। आवा, हाँ, आवा, आगे आवा। आवा, आवा, ऐसे आवा। अरे साहेब, अरे साहेब, वहाँ बैठे हैं, वहाँ दो मिली बैठे हैं, वहाँ। वहाँ देखो, वहाँ। एक काम कर, पकड़ो, नहीं है, नहीं है, पकड़। गुंडई? नहीं साहब, नहीं। हम एक ही आम आदमी है, हम डाकू साकू न होई साहब। तब काहे के फलानवा और ढिकानवा घर में सब घरे चोरी के है? अरे साहब, इतना महंगाई होई कि बा, हमरे खाए कुछ रहन नहीं, तब हम ये एक जने नहीं खिएगा रहे बस। टमाटर के पैसे तो हमारा ना रह जात, लेकिन एक बात बा, अब चोरी कई जिन खा ना। और ओकरे बाद जनता थोड़ा ही खा, रच्चे खा, लेकिन मेहनत खाया। हाँ साहब, हाँ। ठीक बा, आ तो छोड़ देते ही अब, हाँ। ठीक बा, ना दोबारा पकड़ब, लई चलब महट। और हमार चौकीदारो लेके आवत हन उहू के, हाँ। वो समझाए देते ही, और ओकरे बाद जानता है, ना तुरंत ही लेके चलब कि दोबारा पता चली, तुरंत लेके चला गया महट। छोड़ब नहीं। आज बात चोरी नहीं करबा? नहीं साहब, नहीं। ना करबा? नहीं। भाग, भाग सारे, भाग, भाग, भाग सारे।